बड़ा तार जवानी जाता है, एक्के बार पाओ बताओ ने, गड़िया तोड़ देई। तोर बेटवा है कि हम अपने अम्मी के बेटवा है रे? नाहीं, हमार अम्मी छिनार है, हम अपने पापा के बेटवा है। तू दुन्नो जने साथे चला आवत है, पारी पारा नाहीं आइ पउता? गड़िया तोरे चाहे गोड़वा तोरे, भाई फँसाए है, मैं बस इतना जानित है। का रे भोसड़न वालेन, गाँव छिनरन, यहाँ का फुसुर फुसुर करते है रे? जानता है भाई? का भा भाई? वहाँ दिन संझवक ने, हाँ। ओइसे हम लौटा रहे। हाँ। भाई, जेसीबी क अम्मी देखिन हमें, तुरंते बोलाइन है। का भा बोलाइन ते? अरे यार, बोलाइन कहिन आवा घरा में। अरे भाई, हम तो सोचे लागत कुछ मिलिन जाए। हाँ। तवन गए न यार, 10 किलो गोहूँ उठाए दिन हमरे मुड़वा पे, कहिन जा पिसाए आवा। लेकिन यार, हमरे एक बात ती नाहीं समझ में आवता है कि जेसीबी क अम्मी के हम फँसाए हई, तू काहे पीछे पड़ा रहत है? पागल है का यार, हम फँसाए हई कि? देखा भाई, उल्टा काम ना करा, बताइ देत ही, होइ जाए झगड़ा, तोसी अग्गे उनका हम फँसाए रहे। देखा, बीच में बकचोदी जिन करत तू, फँसाए हम हई, समझा कि नाहीं? तू बकचोदी जिन करा, फँसाए हम हई। अबे साले। कहा तई यार, हम फँसाए पहिले से जानता कि नाहीं? अगर ऐसे चिल्लाबा ना, अगर ओकर पापा जान जाई ना, मार के गड़िया तोड़ देही। गड़िया तोरे चाहे गोड़वा तोरे, भाई फँसाए है मैं, बस इतना जानित है। का रे भोसड़न वालेन, गाँव छिनरन, यहाँ का फुसुर फुसुर करते है रे? वह तोरे माई के लेके प्लान बनावत है। का बोले रे छिनर सारेन? का बोले का? जवन सुने सारे। उसे हमार अम्मी हइये बे, जवन तुधन से छिनरी करवावत है। तोर अम्मी छिनराई नाई सारे, लौंडिया बाजा हुआ है। रोज करनी कितना मनई बुलाए के चुम्मा सम्मा देत रहत है। तुधन सारे सुधरबे ने। आजे चलते अपने अम्मी के समझाओ, अम्मी छिनरी छोड़ दे, नाहीं तो पापा के बताओ, पापा तार गड़िया तोड़ देही। अरे यार भैया, ई सरवा कतऊ अपने पापा के ना बताइ देई ना, ना तो हम दुन्नो जने पेला जाबे। चुप रहा यार, काहे टेंशन लेत है? अब भाई ओका सारे के जाए में आधा घंटा लागे घरे, तब से सार कतऊ माल साल देखे बिसर जाए। तब तो ठीक बा यार भाई साहब, हम सोचत हई सार बतावे न तबे ठीक ही रहते हैं। कुछ न बताए यार। तब ठीक बा भैया, हम जाती घरे यार। कहाँ घरे जाता हो? का करी भाई? राजू, 10 मिनट रुका, चलत हई ओकरे अम्मी के लूट पाट के आउब ने। अरे यार, हियाँ गाँड़ फाड़ दे बाटे, तू लूटे की बात करते है। जई दिन ओकर बाप ना आए बाटे, तई दिन लाइल मजा ना यार, नाहीं त आई जात निपोर पउआ। चला ठीक बाटे, लेकिन अगर पेला जाओ तो हम तोहका पक्का है चपवाऊ। निपोर हमार, ये गाँड़ फटत रहत है, लेकिन कम ना होई चाहे माल फँसाऊ। चला ठीक है, चली तब। रुका रहा, 10 मिनट चलत ही। अच्छा हाँ, ओका जाए दी तब ने। हाँ, नाहीं तो ओकरे गड़िया के पिछवा चलबा त सार देखे ने। तू त बम्बई में बाटा राजा जानी, जवानी मोरा जारता, जवानी मोरा जारता, जवानी मोरा जारता। काम करे ना फ्रिजवा के पानी, जवानी मोरा जारता। बड़ा तार जवानी जाता है, एक्के बार पाओ बताओ ने, गड़िया तोड़ देई। का रे, तै बड़ा उल्टा सीधा आजकल बोले लाग है। उल्टा सीधा नाहीं बोलते अम्मी, आजकल बड़ा तू छिनार हो जाता है। कैसे रे, कब तई हमका देखे है? जौन दूस लवंडोन आवत हिन, घर में घुसी रहत हूँ। उन्हन त ठीक हन, लेकिन तै उन्हनों से ज्यादा हरामी है। हाँ अम्मी, हम हरामी हइये ही। देख कैसे पाक फोन लगाई के बताई थे। अरे बेटवा, तू पैसा मांगत रहे न, जा अलमरिया 20 रुपया लइ ले। पैसो तो लेबे करब अम्मी, तू ई जिन जानू कि हम न बताउब, बताउब पापा के। नाही बेटवा, जिन बताया। बताउब त ने, लेकिन उधर दुइ मिले हियाँ घरे ना आ पाऊँ। ठीक बेटवा, अब नाही, जा तू पैसा मांगत रहे न, जा पैसा ले ले, जा। ई त बड़ा समझदार होइ गया बा, अब एसे हमका बच के रहे के परे। गजब क रूप तोहर, गजब सूरतिया तू पवलू नो हो, रानी सबके दीवाना बनवलू नो। भौजी, बड़ा मुँह लटकाई के बैठी बाटू, कौनो बात भवा बा का? सबसे बड़ी बात यह है, तू दुन्नो जने साथे चला आवत है, पारी पारा नाहीं आइ पउत। भौजी, ये एक जने जौन बैठा बाटेन, कहत हन भौजी के हम फँसाए है, हम कहे हम फँसाए है भौजी के, हम जाबै, ये कहत हन नाही हम जाबै। अब वहाँ त हमार इनकर झगड़ा होइ जात, फिर आपस में समझत गए, हम कहे चला साथे साथे लेवा जाए भौजी के। तोहका दुन्नो जने के लेन ले परी बा, और बेटवा जौन बाटे हमरे ऊपर गरमान बाटे, कहत बाटे अम्मी हम पापा के बताइ देबे। अरे भौजी, सही कहत हऊ, तबहीं हमरे सब ऊपर गरमान रहा। हम त यही कहे कि वहाँ 2 मिनट में ठंडवाइ देब, लेकिन हम कहे जाए त हमरे मालिक बेटवा है, ई नाते नाई मारे। सही कहत हन भौजी, इनसे ज्यादा ना हमार खोपड़ी खराब भई रही। हम तो कहे उनका सरऊ के वहाँ चड्ढी उतार उतार मारब, लेकिन मारे नाई। बढ़िया नाई मारा, नाहीं त ना और गरमाइ जात है। यही बदे त नाई मारे, हम कहे जाए दे ना मारब, लड़किया है ना भाई। हाँ यार, यही नाते त हम सब नाई मारे। हाँ, यही बदे छोड़ दे रहे। तो कहत ही भौजी। का कहत ह? जौन कहा करे के होए, जल्दी से कइ ले, नाहीं बेटवा हमार दुकाने ग बा, अबहीं आइ जाए। पागल भई हो का भौजी? तोहार बेटवा अबहीं इतना जल्दी थोड़ी चला आए, गवा अब दुकाने। अरे यार, एक नंबर सार बौलंडी बे, का करे, अउबे करे। देखा, हमरे बेटवा के बौलंडी उलंडी जिन बनवा। अरे यार भैया, काहे उनकरे बेटवा के बौलंडी कही भौजी गरमावत है? अब हाँ देबो न करी। हो होई भौजी, गुस्साऊ जिन। गुस्साऊ जिन भौजी, ई सार पागल है आधे ज्यादा। देखा यार भैया, पागल ओगल जिन कहे, नाहीं तो वहाँ एक्के रहपट मारब ने, भौजी के लेके उलट जाओ बेडे पे। अबे साले। अरे तो वहाँ हम एक हाथ मारब ने, भौजी लेके तू बेडे के नीचे लिया जाबे। अरे चुप रह जाता, भौजी के ऊपर उलट जा, भौजी के नीचे उलट जा, तोहका सब एक लड़ाई बा ना, जा जा हुई बहरवा खूब लड़ के उलट के तब आवत जा। अरे नाही भौजी, ई पहिले बोले से। तुम्हें ना लागत तू ज्यादा बोलत है? कहाँ ज्यादा बोलत ही? तो अम्मी, तोके समझाए रहे छिनरई मत करे ने, हियाँ बैठ के घर में घुसाई घुसाई छिनरई करता हूँ। अरे बेटवा, छिनरई नाय करता है, ये सभे जबरदस्ती आई सट सट बैठी गए। नाही यार भैया, तोरे अम्मी के हम ले दे नाय आए रहे, उ कहत रहे कि हमार बेटौना कहाँ गवा, वही पूछत रहे। चुप भोसड़ी, तोर बेटवा है कि हम अपने अम्मी के बेटवा है रे? नहीं, हमार अम्मी छिनार है, हम अपने पापा के बेटवा है। देख ल भौजी, देख ल, तोसी ज्यादा छिनरा तोहार बेटौना बाटइ। तू हम भागत है कि नहीं? पापा लगे फोन लगाई। जात है यार। जात है बे, बीता भरे के इतना गरमात है। चल यार भाई। चल, अगर ये दिखाई ना अपने कहती ने, सरऊ नंगा कहीं मारे। हाँ, हाँ, चल, चल। अम्मी, अब तो पक्का पापा के बताइ देबे। तोका जात जात समझाए, छिनरई मत करू। अरे बेटवा, छिनरई नाय करत रहे, वो सभे जबरदस्ती आई बैठी गए सट सट के। हाँ, हमका फुसलावा जिन। अब अगर फिर चला जाब ने, फिर बोलाइ लेबू। नाहीं बेटवा, अब ना बोलाउब। तोहार कुल जानत ही। अब ना बोलाउब, जब कहि दिया ना, ना बोलाउब। कहे से नाहीं होत है। जबरदस्ती आई बहन के बेटवा का करी? अब जौने दिन मूड खराब होए ने, एक आध लाठी मारब, मर जाब। गजब का रूप तोहर, गजब सूरतिया तू। अब एका नदी गाड़े के न, अब एका ननियौरे भेज दे। एक आध महीना जा वहीं रहे, अभी हमका न जिए खाए न दे। हे भाई हे, जानत हे, ओकर अम्मी ओकर नानी खिए भेजे के प्लान बनावत बा। अरे यार, हम त काती सरवा जल्दी चला जात ने, मजा आ जात। दे सार 50 रुपया, हम चला जाई विदाई लेके। अरे सरवा जल्दी जात, हमार लोग के खूब मजा आई जात भाई। अरे जाए तब न जल्दी। सुन सुन, और का कहत ही? तू धन भोसड़ी वाले अस मनबे ने। कहाँ बा लठिया? चाप मुआई दे।